ए बच्चा। का हो काका? अरे, कहाँ जात हो? पावर हाउस पर जा रहे हैं, बिजली बिल जमा करे। अरे तो बच्चा, हमहूँ लिहा चलते हो। अरे काका, सही बैठो हो। कवन मेर बच्चा? बा, गोड़वा यस फैलाओ एका। चलो, चलो। ए साहेब, यही डंडवा में हम खोस देब। आज 4 दिन से हमार मोबाइल नाई चार्ज भवा है, समझो? अब राती में यहाँ किरवा खाए के न दाली के साथे। दिमाग खराब है। अरे हटाइबो यार एका। कब हटाई? अरे काका, परेशान काहे हो तुम, नमवा बताओ। लालटेन। पिता के नाम टेंगई? हाँ। गाँव के नाम घिसियावंटी? बस, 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 जान गए। अरे सारे, तोरे नाव बिजली के बिले नहीं कटा है, रसीदिया नहीं कटा है, तो चोरी में चलावत ही। और ऊपर से सार तू अम्मे आए का हड़के आवत बाटे हो। ते सारे केकरे साथे आई सी? उ तो भाग गवा।